सुनिए मैडम, अगर तुम्हें चोरी करना ही था तो मुझसे पूछ। अरे दरोगा जी, हम तो तोका पहिचानत ही। पहिचानत हो? हाँ, हाँ। लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। तोरी चुनरी बा लाल लाल रे, रोड पर चलेलू कमाल चाल रे। गोरी गोरी गोरिया बाली बाऊ मरिया। निकाल, जल्दी, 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 जल्दी माल निकाल, जो। निकाल फटाफट। कर, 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 कर। खड़ा, खड़ा ना, ठीक है, खड़ा, भाई, दाग दिए भाई। खड़ा रहो से। यार देखा। ये 20 रुपया के मोबाइल लेके चलता है। अब अगली दाम आया ना, तो कम से कम 20-25 हजार रुपया लेके आया। अगर रुके गोली चल तो तुरंत ही भाग जाते हो। जा, चला, इतना काम भरे बहुत मिले, कि मोबाइल है 20। मैडम ना देखा तन कन्नी कहाँ चली गई? अरे रूपा मैडम। ये रूपा मैडम। का है, काहे इतना गला फाड़ फाड़ के चिल्लाता, हाँ? का लेके आए हो, दिखाओ। 20 रुपया? 20 रुपया लावा जाए पूरे दिन भरे में, हाँ? ठीक है का? यही गला फाड़ फाड़ के चिल्ला, "मैडम जी, कहाँ बाटू?" मोबाइल? अरे वाह, तुम 25-30 हजार रुपया खोए। वाह जयकाली, अवार्ड देवा काम करे यहाँ। और इनका सीधा मन करता ऐसे दाग देई। अरे अगर ये चलता फिरता आदमी के लुटबू ना, ये मिले चिल्लर 20 रुपये। अब चला कौनो बड़ा हाथ मारी। अरे वाह जयकाली, तू तो हमरे मन के बात कही देहा। जैसे आँखी के काजर काढ़ा जात है, सब कहावत है, वैसे तोका सबका चोरी करे के बा। सामने इंसान रहे, उ जान न पाए कैसे ओके गायब कर दे। अबे तलक इतना टाइम होइ गया, कौनो देखात ना यहाँ। अच्छा बच्चा, चला भले करा, इतनी देर से इंतजार करत रही, आए तो गया एक आध जन। हाँ मैडम जी, कहाँ जाबो? कुछ बात करे का आपसे। अरे मैडम जी, का बात करे क्या है? का बात किया है? का बा बतावा? और कहाँ से आवत आप? अरे हम अपने घर से आवत है, तो कहाँ जाए क्या? हमका जाए के रहन बस वही नहरवा पार। और अकेले ही आए हैं? का करती है मैडम इतनी सुनसान जगह में? ज्यादा कुछ ना, बस जात रहे हैं। हाँ। वही कहती है थोड़ा काम रहन है, खेत ओत देखे। बस यहीं बैठ गए। हम सोचे मिल जाते केहू तो बैठा ले, चले जाए, जल्दी होइ जाते। अच्छा मैडम, ये बतावा, हाँ? अकेले आओ तो खेतवा देखे? हाँ, हमरे केहू है ये ना, ना ए भैया, का बताई? देखा, सब कुछ का भैया होइए जिनका, हाँ। अच्छा, ठीक और बा। अगर भैया ना कहबो, हम तोको रोज अउबे छोड़ देबे। सही वहीं चले, और का? चला ठीक बा, तब तो से अच्छा मनी कहाँ मिली है? हाँ। अरे हमार गड़िया। भैया, हमार गड़िया देखा यार, केहू लइया के भागत है भैया, हमार गड़िया। वाह बच्चा, हमका आ रहा लिफ्ट दे, अब तू जा खुदे लिफ्ट बना के जाबे। भैया, हमार गड़िया। आओ, ए, अब हमार। अरे हम लुटिए बर्बाद हो गया। अरे मैडम जी कहाँ गऊ? अरे मैडम जी चली गई। हे भगवान। 1:30 बज गए। धूप पर खड़े खड़े हालत खराब होती है। आज कौनो मुर्गा दिखाने ना। कल तो मजा आइ रही ही। चला केहू आवत है का? आवा बच्चा, आवा, आवा। अरे का बा मैडम जी? ज्यादा कुछ ना, बस 2 मिनट यहीं आओ, थोड़ा बात करे का। अरे मैडम जी, कहाँ चलही? जहाँ लई चलबा, चला उतरा, पहले 2 मिनट पहले बतिया ले। अरे बतावा, का बा मैडम जी? आवा, आवा। अच्छा, हाँ, बताओ मैडम जी, बताओ। अरे, कहत रहे वहीं तक छोड़ देबा का? अरे, वहीं तक ना, तो जहाँ जहाँ कहू हम तोका वहाँ वहाँ छोड़ देबे। अरे, कहबू तोका सऊदी चली लेके? नाही, इतना बड़ा एहसान रहे दा करे का। तो बतावा फिर। चला फिर। कहाँ चली? वैसे एक बात माने के पड़े, बड़ा स्मार्ट लागत हा। अरे, वो तो हम आवे के हैं मैडम जी। हाँ? हाँ। तो चला फिर हमका छोड़ दा ई बात पे। अरे मैडम जी, एक बात बोली? हाँ, बोला। आप बहुत अच्छी हैं, बहुत खूबसूरत हैं। सही मा? हाँ, अच्छा एक बात बतावा। अरे शादी वादी भवा तहार? नहीं। अरे तब तो हम खाली हैं मैडम जी। हाँ। खूब ज्यादा रोमांटिक होता बच्चा, बस चला तोका बताए। अरे मैडम जी, कुछ कहा था का? नहीं। अरे हमसे बियाह कइ लेबू ना, तो तोका सऊदी ना दिल्ली घुमाउब तोका। सही मा? कहा तही? हाँ, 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 बिल्कुल कहा। दुबई सऊदी रहा तो घुमाओ का? अच्छा। हमका ये खेतवे हमार घुमा दे, ज्यादा सही रहा है। अरे चला, जहाँ जहाँ कहबू तोका वहाँ वहाँ ले चलबे। अरे, अरे हमार गाड़ी! अरे हमार गाड़ी! अरे हमार गाड़ी! अरे, अरे द्वारा का भाई दादा! अरे हमार गाड़ी! बहुत आ रहे ने हमसे बियाह करे, कहता तो बहुत अच्छी लागत या। अरे हमार लल्लू, अब तू ऐसे रोवत रहा, हम तो चले भैया, दूसरे की तलाश में। अरे सारा हमार गाड़ी लेके चला गया। अरे गोहार लगा, गोहार लगा। अरे मैडम जी। अरे बर्बाद हो गए हमार गाड़ी। अरे हाय राम, अरे हमार गाड़ी, अरे। जय जयकारी जग्गू, कैसे लूटा जात है, हाँ? ये असली बात बताओ भाई कि एकदम मस्त, एकदम बहकाए बहकाए इधर ही ले गया, हमसे गाड़ी खसकाई, 2 लाख रुपये बहुत है। मजा आ गया कि नहीं? एकदम। दरोगा सिकंदर का आर्डर है, वो आदेश ये दे हैं कि जांच कीन जाए एकर, समझे था? यही जांच करबे, पहले पहुंचा हुआ दरी पे, देखा माहौल देखा, तब जांच करा। अरे दरोगा सिकंदर बताए हाँ, यही इलाका या, जौन इलाका में चोरी छिनैती होत है, वो इलाका यही अटै। तू जा लुका जाए जगह स्थान पे, हम पहले जाबे, वहाँ माहौल गड़बड़ात बा ना। हाँ। पहुँच जाए तू पीछे से। ता जब ठीक है, हम जल्दी लुकाई जाए। अच्छा सुना, तोहरी के जना केहू बोलत बतियात आवत है। जरा अपना सब छुप जा, छुप जा, छुप जा। का हो? कहाँ घूमत नमस्ते। नमस्ते, नमस्ते। हमका तोहरन जैसे सुंदर और सुशील लड़की के तलाश रहल। सही मा? अरे बिल्कुल पूछा ना, इतनी खूबसूरती हम कौनो लड़की में ना देखे रहे। वैसे हम बताई? हाँ। हमहू बस तोहरन जैसा स्मार्ट हैंडसम लड़के के तलाश रहे है, बस यही तबे लखत रही है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मिल गया है रास्ता में। हमार अब पूरी तलाश पूरी हुई है। सही बा? हाँ। चला फिर घूम टहरी आवा जाए। अरे कहाँ चलबू घूमे टहरे? काचरी बहुत तेज मेरे भूख लागा, पैसा वैसा ले हा? चल अरे कुछ पैसा की बात पूछा ना, पैसा हमारा दोनों चारों पाँचों जेबिया भरी पड़ी है। हाँ, बिल्कुल। अच्छा। हाँ, ओकर पैसे की बिल्कुल टेंशन न लिया तू। और सुना मैडम जी। हाँ, हाँ। प्लेनवे ना आए। औरो बहुत कुछ वहीं देखे के मिले। हाँ। और का, बिल्कुल। अच्छा। हाँ। और तू बहुत ठीक ही है। अरे ठीक है, ठीक है, वहीं से बोला है। अरे का हम आसमान चढ़ के बोलत ही, हम यहीं से बोलत ही, तोरा लगे से। चला। चला फिर। अरे, अरे, छुआ ना, वैसे ना चला ना। अरे वैसे कैसे चली? ई तो हमका सही ना दिखाता है, कुछ गड़बड़ जरूर बा। का जयकाली सर और जग्गू का बुलावे के पड़ी। अरे हाँ, मैडम, केका बुलावे के बात करती है तू? अरे केहू ना, बस ऐसे सहेली है, दू जनी और बाकी अरे, हमारी और यहाँ खूबसूरत? हाँ, हाँ। अरे बुलाओ, जल्दी बुलाओ, जल्दी बुलाओ। चल तू ना, चला, अरे चला। रुको, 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 रुको। अरे काहे का, का भा? जयकाली, जग्गू। अरे चलबू? अरे चलो, दू जनी का बुला अच्छा, बुला ले, बुला ले, बुला ले। कब हो, कब हो, कब हो? देखा, ये बदतमीजी करता, हाँ। ए, थोड़ा, थोड़ा, अरे, थोड़ा। तोहरे दू जने के तलाशे रहन हमका। अरे खटाई लाल, अरे खटाई लाल, जल्दी आवा। अरे हाँ। अरे, दरोगा मिठाई लाल। पहले पकड़ ले इनका सब एक, जाए ना पावे। एहन होई। तोहरे सख्त तलाश रही है, बहुत चोरी कैले है यहाँ इलाका में। हमरे दरोगा सिकंदर की आदेश रहा है तोका सब पकड़े के। वैसे के अहन तोहरे दरोगा सिकंदर, तनिक बुलावा तो हमहू देख लेई। अरे हम हैं दरोगा सिकंदर। मेरा नाम है दरोगा सिकंदर, लोग मुझे प्यार से कहते हैं जितेंद्र। गांड पे इतना लठ मारूंगा कि हो जाएगा तुम लोगों का भगंदर। रुको, कौन है अपने इलाके में तो चोरी कर रहा है? सर, ये तीनों हैं। साले मेरे इलाके में चोरी करता है मेरे, हाँ? करेगा चोरी? चोरी करेगा? चोरी करेगा? हवलदार खटाई लाल, इसको ले चलो तिहाड़ जेल में। अरे चिंता ना करा साहब। साले मेरे इलाके में चोरी करता है, मेरे इलाके में, मेरे इलाके में। और खटाई लाल। हाँ। ले चलो सारों को, नहीं, नहीं, बंद करो। ये लड़की कौन है? सबसे खतरनाक यही लड़की है। अच्छा? हाँ, यही चोरी करवाती है। चार लड़कों का ग्रुप बना के रखी है ये। क्यों, मेरे इलाके में चोरी करती हो तुम? नहीं सर जी। सुनिए मैडम, अगर तुम्हें चोरी करना ही था तो मुझसे पूछ। अरे दरोगा जी, हम तो तोका पहिचानत ही। पहचानत हो? हाँ, हाँ। हमको पहचान रही हो? हाँ, हाँ, तोरे घर के बगलिया हमरे दीदी के घर है, ते एक हिसाब से तू तो हमार जीजा लागा। अपनी दीदी का नाम बतावा। दीदी के नाम? हाँ। संगीता। ये लड़की मेरे बारे में कैसे जानती है? सही तो कह रही हो? हाँ, हाँ, सही कहत ही। अच्छा, तो फिर ये बताइए, हाँ, हाँ। ये चोरी का धंधा कब से करने लगी हो तुम? सर, कब से आप जाने हैं, आज जाने ना, तो आज से स्टार्ट करे हैं यार, पहिल दिन रहा हमार। तुमको चोरी करना ही था तो मुझसे पूछ कर किया होता। तब साहेब, आपका हम कहाँ देखे रहे हैं? क्या तुम्हें नहीं पता इस इलाके के इंचार्ज मैं हूँ? सही मा? हाँ। तब तो एकदम सही बात बा। तो चली फिर जीजा। हवलदार खटाई लाल, मिठाई लाल, इन दोनों सालों को थाने लेके पहुँचो। मैं मैडम को लेके चलता हूँ। ठीक, ठीक साहब। ठीक है, चलिए मैडम, चलिए, चलिए। अरे बैठिए मैडम जी। हाँ, हाँ, बैठा तुम। ये भी पकड़ लीजिए।